ओ मेरी बहना, ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। ए भैया, रखिया तो बांध दिहन, हमार गिफ्टिया कहाँ बाय? अरे तो तोहार भौजी लोग का उहे गिफ्टिया लेके खड़ी बाटिन। का हो कल्लू के महतारी, खाली गिफ्टिया लेके खड़ी रहबू कि हमरे बहिनिया के देबो करबू? अरे काहे नहीं कल्लू के बाप, वही नाते तो लइके ठाढ़ बाटी कि रखिया बांध दिहे, जल्दी से दइ दिए। तो लाओ भौजी, काहे खड़ी बाटी, लाओ दियो हमार नेगवा। ए दीदी, हमरे तरफ से यह जौन थोड़ ठाड़ बा, जौन हमरे दिए के बेवत रहा, वह लइ लियो। हमरे पास ज्यादा कुछ तो है नहीं, यह साड़ी बाय। कहो भौजी, बहुत बढ़िया साड़ी लाए बाटिउ। सही में ननद रानी, तुहे पसंद बाय ना सड़िया? अरे हाँ भौजी, पसंद बाय, पसंद बाय, एकदम से पसंद बाय। अरे चाहे सस्ता हुए चाहे महंगा, इतने प्यार से लाए बाटिउ तो काहे नहीं अच्छा लागी। ए भैया बहिनी लोग, अरे अपने नैहरे पाए रही हुए छोटकी, उहे धरे रही हुए जतन से। अब रक्षाबंधन आइ गए ना, उहे खसकाए दीस ननद रानी का। मंगनिए होई, खरीदे भर के तो बेवत है नहीं। हमें देखो, 5000 के साड़ी लाए बाटेन और 50,000 के पावजेब। ए नंदरानी, उ कुल छोड़ो, ई हमार देखो, 5000 के साड़ी हुए और 50,000 के पावजेब। इतना महंगा गिफ्ट और केहू देइन नहीं सकत ई घर मा। अरे वाह भौजी, बहुत बढ़िया साड़ी बा, बहुत बढ़िया साड़ी बा, बनारसी साड़ी हुए, हमें बहुत पसंद आवत है। और ई पावजेबुआ, अरे एकर डिजाइनिया तो बहुत सुंदर बा, हमरे गोड़वा में बहुत नीक लागी। अरे तो बहिनी, हमरे एक्के ठू तो नंद बाटू तू, वहू में कंजूसी करब? और वैसे भी तोरे बड़की भौजाई के ना दिल बहुत बड़ा बाय। हम हर साल रक्षाबंधन पे अपने ननन खातिर स्पेशल साड़ी खरीद के लाई थन। कोनो मंगनी उंगनी नहीं कि जौन पावा बटोर के धरे रही, वह उठाए के दई देई। अरे तो भौजी, भगवान तुहे वह लायक बनाए बाटे, तो दियत बाटी महंग महंग सामान। और का नंदरानी, नंदिन का दिए से ना धन और बढ़त है, घटत नाही। अरे भौजी, जेकरे जितना रहे उतना खुशी मन से दियत बाय ना। और वैसे भी भौजी, रक्षाबंधन प्यार के त्योहार हुए, एमा पैसा कौड़ी का कोनो मोल नहीं है। का भैया, ठीक कहत हई ना? अरे हाँ बहिनिया, बिल्कुल ठीक कहत है। रक्षाबंधन भाई बहिन के प्यार के त्योहार है। बाकी पैसा कौड़ी के काव है, आज है काल नहीं है। वाह दीदी वाह, तोहार विचार सुन के ना मन खुश होई गए, गदगद होई गए। अच्छा हे ननद रानी, चलो खाना वाना खाए लियो, भिन्नैये से भुखान होबू, काहे से कि राखी बांधे से पहिले पानी वानी पीतियो नहीं। अब बांध भई तो चलो पानी वानी पी लियो, खाना वाना खाए लियो। हाँ चलो भौजी, ये सड़िया उड़िया धई ली बेगवा मा, तब आवत हई। ए छोटका हे, काहे ननद रानी तोहरे हियाँ खइहें? खाना हमरे हियाँ बना बाय, हम खवा दियब ननद रानी का। दीदी, खनवा चाहे तू खवाओ चाहे हम खवाई, बतिया तो एक्के बाय। आखिर तुहू खनवा बनाए बाटी, हमहू खनवा बनाए बाटेन, हमरे हियाँ खाए लिहे ननद रानी तो का होई जाए? अच्छा तू कौन ऐसन 56 प्रकार के भोजन बनाए बाटी जो ननद रानी का खवाए खट्टी परेशान बाटियो? हम चना के मसलही सब्जी, पूड़ी और चावल बनाए बाटी। बताओ ले हाल, दादा रे दादा, चना के सब्जी बनाए बाटिन, पूड़ी बनाए बाटिन, तब इतना छटपटात हईन। रहा दियो तू ननद रानी का खवावे का, काहे से कि तू नीक के खाना खवाए नहीं पइबू। हमरे हियाँ मटर पनीर के सब्जी और चावल, पूड़ी, खीर, दही बड़ा, कई प्रकार के खाना बना बाय। चलिए हमरे हियाँ खाए लिहे ननद रानी। काहे जिज्जी, चना के सब्जिया कोनो नीक खाना नाही होत है? नाही नाही ननद रानी, तोहरे हियाँ नाही खइहें, हमरे हियाँ खइहें, काहे से कि हम कई प्रकार के खाना बनाए हैं। तू अपन चना के सब्जी, पूड़ी, चावल खाओ। ननद रानी तो पनीर के सब्जी, पूड़ी, चावल, दही बड़ा, खीर खइहें। अरे का होए गे भौजी, काहे का दोनों जनी बहस करत हयू? अब तू ही बताओ ननद रानी, तू आलू चना के सब्जी खइबू कि मटर पनीर के सब्जी खइबू? अरे अरे, काहे परेशान बाटू दोनों जनी? हम दोनों जनी के हियाँ थोड़े थोड़े खनवा खाए लियब। आखिर प्यार से हमरे खातिर बनाए बाटी दोनों जनी, तो दोनों जनी के हियाँ थोड़े थोड़े खाए लेब, हमार पेटवा भरी जाई। ऐसे करे से ना तो केहू का मन दुखी होई, ना तो खनवा रद्द होई। तो ए ननद रानी, चलो हमरे हियाँ पहिले खनवा खाए लियो। चलो भौजी, समनवा धई के आवत बाटेन। ए भैया, तोहर बहुत बहुत धन्यवाद। तोहर ये एहसान जिंदगी में नाही भूलब भैया। आज तू नाही हमरे साथे खड़ा होते तो आज कितनी बदनामी भय होत हमार हमरे बहिन के सामने। और भौजी, भौजी तो हमरे मेहरारू का ताना मार मार के, मार मार के जिए नाही देतीन। अरे तो भैया, जब तोहर बड़का भैया अबहीं जिंदा हैं तो तू काहे के ताई परेशान होत है हो? जब पैसा कौड़ी तोहरे पास ना रहा करे तो चुप्पे से आए के हमें बता दीन करो। मेहररुए आपस में चाहे लड़े चाहे मरे, ओसे हमें मतलब नाही बाय। हमरे दोनों भाई में दरार नाही पड़े का चाही। मेहरारू के तो काम बाय आपस में लड़े के, लेकिन हमरे दोनों भाई का मेहरारू के चलते अलग नाही हुए का है, मिलजुल के रहा जाई। कोनो भी बात हुए भैया, तो मेहरारून से कहे के जरूरत नाही बाय। अपन दोनों भाई समझ बूझ के रह जावा जाई। ठीक बाय भैया, तोहरे जैसे भाई भगवान सबका दिए। चलो अब जाओ, तुहू खाना वाना खाए लियो और हमहू खाना वाना खाए लियई, नाही तब्बे तोहर भौजी भूकंप ले अइहें घरा मा। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हैप्पी रक्षाबंधन।